अरे तो पार्टी मालिक के है, यहाँ पूरी व्यवस्था हम करे है, अब पूछा कहाँ से करे है? चाहे जहाँ से के हो, लेकिन मजा आइगे। अपने मेहरारू के मंगलसूत्र साफ कइके अब पार्टी करे बाटी। सुना, सुना गाँव वाले, हम नया साल के पार्टी करे चलत बाटी। जेका जेका पार्टी में शामिल होए क होई, फटाक से हमरे लगे आवा। जेका जेका पार्टी में शामिल होए क होई, फटाक से हमरे लगे आवा, जल्दी आवा। अब पार्टी कहाँ बा? पार्टी कहाँ होए? अब पार्टी पाही प होए। पाही पे? हाँ, और हमार एक बात कान खोल के सुन ला, अब की पार्टी मालिक हम रहबे, अब पूरा पैसा हमरे लगे जमा होए। तब तो बहुत बढ़िया बात है, अब की बार पार्टी के सारा पैसा तू खर्चा करबा ना? अरे यार, हम ना खर्चा करबई। तब? अब पार्टी में जितना गाँव के लड़किया शामिल होई, सब चंदा देई, वही चंदा के पैसा से पार्टी होए। पार्टी में हम शामिल होब? हाँ, तोहे पैसा देक पड़े। लेकिन चंदा तोहार बिटिया है ना? अरे सारे, एकवा चंदा रुपया वाला। हाँ, रुपया हमसे देबई। हाँ, तो अब की पार्टी के मालिक हम हई। आवत जा फटाक से, पूरा गाँव में हल्ला मचावे के है। चला, चला, चला। जेका पार्टी में शामिल होए के पाही पहुँचत जा। जेका जेका पार्टी में शामिल होए क होई, फटाक से पाही पहुँचत जात जा। अब पार्टी होए, आज पार्टी होए, खूब मजा आए, नया साल की पार्टी होए। अरे बेटवा, तोहरे अंदर जितना खुशी आई ना, हम कुल जानत बाटी, लेकिन एक बात बतावा, खाली खाबे करबा, कौनो कामो धाम करबा, हाँ? बतावा तू जवन काम हम कुल करब। अब पकड़, पकड़। हाँ। ए, हथी ते का पकड़। राजा बाबू हम, मालिक हम, पार्टी मालिक हम। अब होए फुल एंजॉय, ढिंचुक, ढिंचुक, ढिंचुक। बियर आए, दारू आए, अब पूरा मजा लूटा जाए। आज पार्टी कइ जाए। अब जा। अब, वाह। हाँ। अब बियर आए, दारू आए। हाँ। और का आए? अरे और का आए, तो हम बाद में बताते हैं। आ। ए, अब मजा आए, पार्टी में बहुत मजा आए। अरे आन्हर सारे, तोरे देखात नाहीं बाटे, एका मुँहना में डाल जरूरी बाटे, ऐसे नाहीं पकड़ पियावत बाटे। चला। चला ससुर नती, लड़ाई देत बाटे, अब तहार कपार फूट जाए ना, अब पार्टी हो जाए कैंसिल। कपार फूटे पार्टी तब होए। हाँ। अगर ई फूट जाए तब पार्टी कैंसिल होए। अरे, ई फूटे दूसर मांग के लेके आओ गाँव में से, टेंशन न ले एकर, लेकिन तहार कपार बचा रहे के चाहिए। अगर ई फूट जाए ना, हाँ। अगर एहमन पार्टी करबा, एहमन बनउबा ना, तो तरे से चुए लागे, तब जानते हैं गड्ढा खोद दिया जाए, गड्ढा में बनवा जाए। हाँ, हाँ, बहुत बढ़िया दिमाग लगा बाटे, शाबाश, शाबाश, चल, चल पूरा गाँव टहरे के है, आओ। पार्टी होए, अब पार्टी होए, अब पार्टी होए। अब आवा, आवा, फटाक से बैठा, बैठा। अब पहिले होए यार। अरे, अरे सारे, अरे सारे, चाप देत बाटा, अब हम मर जाब तब। कौनो जरूरी बाटे मुँह में ही चापे के? मुँह में चाप के ना चले, मजा आवत है। अगर हम मर गयो तो हो जात पार्टी कैंसिल, मनाइ लेता बड़का नयका साल। तोहार तेरही और पार्टी दुनाव साथे होए, पार्टी कैंसिल ना होए, पार्टी मालिक चाहे मरे चाहे जिए, पार्टी होए के रहे, नया साल पार्टी होए तो होए। अरे तो सारे चाहते ही बाटा हम मर जाए, जो मेरे तेरही में खाई लिया, तोहार पैसे ना खर्चा होए। अगर पार्टी मालिक मर जाइए ना, तो पार्टी मालिक हम बनब, हम चलाब पूरा गाँव पार्टी। अच्छा, हमार राज सत्ता लेवइया बाटा। चला, बहुत हो नाटक, अब फटाक फटाक पैसे निकारत जा। पैसे जमा कर जाए। हाँ, पैसे निकारा। अकेले, अकेले। अकेले, अकेले? अब पहिले बैठे अकेले, अकेले। पूरा गाँव में हल्ला मचावत बाटे, ना सुने। चला ठीक बाटा, आई बाटा, अब पैसे निकारा, अब पार्टी होए, पैसे निकारा। 10 रुपया? हमरे यही बा। 10 रुपया में का होए रे यहाँ? 10 रुपया में का होए? हमरे यही बात, हम यही दे पाउब। ये दे पाउब बा? हाँ। चला ठीक बा रे, तू से निकर बा यार। ओए गया, गया मस्सू। हमार लड़की के देख रहे ना, 2000, 3000 उड़ाई दिया। हाँ, हाँ। अरे शाबाश, शाबाश, बहादुर, देखा, देखा, 100 के नोट दे सा। अब तई अरे, 50 ठे। हाँ, ठीक है। 100 रुपया, 50 रुपया, 10 रुपया, 160 रुपया में का होए, हाँ? का होए 160 रुपये में? पार्टी होए। पार्टी होए, इतने पार्टी मालिक तू आ, बाकी पैसा तू लगउबा। चला ठीक है, हम पार्टी मालिक है, जौन कम बेसी पैसे होए, ओका हम लगाए लेबै। लेकिन और सामान तोहई से के अपने अपने घरे से लेके आवे के पड़े। चला ठीक बा, जेकरे जवन हो लेके आए। हाँ, हाँ, हाँ। हम अपने घरे से ना, हाँ। अब 5 किलो गेहूं ले आउब, हाँ। और जानते हैं, इतना गोबर ले आउब। गोबर? हाँ। अरे सारे गोबर का होए रे, हाँ? उपरी, उपरी ना लागे? उपरी फुपरी ना है, हमार दोस्तवा लकड़ी चुरा के लेके आए। तू अपने घरे से का लेके जानता, हाँ? हाँ। 1 लीटर कड़ुक तेल और तीन पुड़िया मसाला। चला ठीक बा, अगर हमरे होए तो लेके आउब। होए ना, लेके आवे परे, तबे पउबा खाए के, नहीं लात मार खदेरब। हमरे घरे तेल में खाना नाहीं बनत, पानी में बनत है। अरे सरवा, एकदम निछान गरीबे ये, जवन तोरे घरे होए, उहे लेके आए, हाँ। हमरे घरे ये गोबर बा और गेहूं बाटे, और ओकरे बाद खड़ा धान बा। खड़ा धान बा, ते सारे कुछ जिन लेके आए। ए, तोरे मम्मी मंसूरियवा धान बोए हैं ना? हाँ, हाँ, हम धान लेता हूँ। अरे बरधा सारे, धान ना लेके आवे के, चाउर लेके आवे के है। ठीक है, ठीक। और तू महाराज, तू का लेके आउबा? हम 100 रुपये दिन है। अरे सरवा, ज्यादा पैसा दे दिन बाटे। चला ठीक बाटे, फटाफट पहुँचत जा, सब तैयारी करत जा, चला अड्डा पे। तू चलवा, मालिक तू है ना? अरे तो हम मालिक है, तू से चलबा तबे तो होए, अकेले थोड़ी होए। हाँ, चला। चल उठा, अब डेरा कूच करा अड्डा पे। फिर पहिन लें तसला में। हाय, अब है नए साल के पार्टी, ढिचुक ढिचुक। अरे इधर चला महाराज, इधर, इधर। हाँ, चलो रे चलो, नया साल की पार्टी है, मजा करेंगे, मजा करेंगे। वैसे हम कहत ही ना, अगर तू 6-7 हजार रुपये देते ना, तीन चार ठे लवंडिये बोलाए, ई संझा के आज मजा ही आए तो ढिंचुक, ढिंचुक, ढिंचुक। उतना पैसा हमरे ना आए। हाँ, जाए दे, चलो वैसे मजा कीजिए। आवा। का यार, चोर हमार से मुँह ना लखा था। आग लगावा, अच्छे से बरे चुरई। कहाँ, कहाँ? अरे ससुर, कहाँ रे? तोका आग हमन बारे कहत ही, ठीक बा? मड़इया में आग लगावे के ना कहत ही। एकदम से पागल है यार तू सब। बाहर रहे, देख, देख, चुरक नहीं, देख। उड़ाओ। अरे। हाँ, हाँ, अब पार्टी तैयारी कैसे चलत बाटे? एकदम चका फिट बा। एक बात बतावा। हाँ। कौन मसाला डारे बाटे? रिच्चो सरवा नाई महकत बाटे। और 2 रुपया वाला गोल्डी, गोल्डी मसाला। अरे सारे, 2 रुपया वाले मसाला में काउ बने, हाँ? काउ बने? अरे 2 रुपया वाला ना, 50 पैकेट लाए रहे और राजेश मसाला लाए रहे गरम। ठीक बा, लेकिन महकत ना कौनो ओरी से। महकत ना बा? देखा, हम पार्टी के मालिक है, जैसे जैसे हम कहब वैसे वैसे होए। अबहीं तू मालिक बन गया, जब बनवे रहा तब ना मालिक बनत रहा। ए, ससुर नाती पूरा गाँव हल्ला मचाई के, के लियाई के आवत, के लियाई के आवत बाटे? ठीक है, तू ही मालिक है। देखा, ई ज्यादा पैसे दिन बाटे, एक मिले लेग पीस। हमहू लेग पीस ले। हमहू लेग। हमहू लेग पीस ले। ससुर के नाती ने सब लेगे पीस ले बा। एक मुर्गी में दुइये लेग पीस रहते, के के ले, हाँ? हम ले लेबे और ई ले ले। बुढ़ऊ, हे बुढ़ऊ, अरे कहाँ निपुरत हा, मरत हा। अलमारी में मंगलसूत्र आपन धरे रहे, सोचे रहे नया साल के दिन पहिनबे, सबेरे से हेरत है, मिलत नाई ने बुढ़वा। का हेरत है? अरे अपने बुढ़ऊ क हेरत है बिट्टी हो, कब से परेशान है, का जानी कहाँ दहिजरक नाती गवा बाटइ। का जानी कहाँ गवा नाई है, वहाँ नया साल के पार्टी मनावत हैं। पार्टी मनावत हैं? हाँ। एनका की रहू के ना घरे खोस जियत नाई ने, पार्टी करत हैं हो पार्टी। वो हमसे एको दाई राय सलाह नाई लेहेन है, कहाँ बाटेन? चला देखावत ही, आवा। चला, दहिजरू नाती के हम बताई थे। ये ज्यादा पैसे दिन बाटेन, इनका मिले लेग पीस। हमहू लेब लेग पीस। हमहू लेब लेग पीस। हमहू के चाही भैया, लेग पीस ये। हमहू के चाही। चुप सारे, नहीं तो एक मुर्गी में दुई लेग पीस रहते, सबके लेग पीस ये चाही। देखा, एक लेग पीस हम ले लेबे, एक ही ले ले, ठीक बा? ए, अब पार्टी के मालिक हम हईने, हम जौन कहब वही होए। एक हम लेबै, एक ही ले हमार दोस्तवा, जौन 100 रुपये दिन बाटे पूरा पार्टी में। चला ठीक बा। और तोहे मिले ना, मुर्गी खागा। मुर्गी खागा, हम रोटी से खाब। रोटी से खा, चाहे सुखई खा, चाहे बहाई दे, तोहार जिम्मेदारी है। चला ठीक बा। और तोहे मिले मुर्गी अंडा। ठीक है। ठीक है, तो फटाफट बनवा यार, जल्दी करा। का चाचा, हियाँ का होत बाटे? हियाँ कटहर छोला जात बाटे, तीन ठे मरई मर गई ना, उन्हीं तेरही होता है। तोहर दादी मर गई का? नहीं, तोहर मौसी। देखा बुढ़ऊ, ढेर फालतू ना बोला, ठीक बाटे? नया साल के पार्टी करता है, एमे मौक शामिल करा। भाग हियाँ से। पैसवा यहाँ से ले ज्यादा ना। अरे नाही राव, लड़की फड़की के हम पार्टी में ना शामिल कर। चल निकल अपने घरे, चले, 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 चले। जाई? काहे के जाई? हाँ बताओ, काहे के जाई? हम पार्टी में शामिल करा। तोरे लगे 1000 रुपये बा? नाही, मेरे लगे एको रुपये नहीं है। तब जा, भागा। बनाओ भाई, बनाओ, फूका, फूका जल्दी। आज व्यवस्था टंच बाटे, पूरा एकदम परपराहट। देखा, देखा, चुरि गयो ना, ट्राई करत हूँ। अरे हथवा डार, चेक कर, चुरी के नहीं, हथवा डार, हथवा डार। अरे भाग सारे चुरी नहीं। ना चुरी, चेक कर ले है। हाँ। अजी भैया चेक करे का? हाँ। ये देख, ये देख, का लेके आई बाटी। लाल परी, लाल परी मंगवा दो मुझको, अंगूरी परी। सबसे ज्यादा पैसा मैंने दे है ना, पहले मैंने पिए। अरे सारे 10 रुपये दिन बाटा, तोहे पता अब कितने का होत है? हाँ। अब पूरा ही पार 613 रुपये का आवत है। अब पूरा रुपये अपने लेके से लगाए बाटी हम। हमका पियूबा ना? हाँ, हाँ, सबके मिले है। एक काम करा, तू जा मदन लाल के दुकानी पर से दो सिगरेट लेके आवा। तै कौन पीबे? पैसवा ना। पैसवा? अरे सारे बलकिरण के नाम बताई दे, जा उधर लेके जा। तुरंत लेके आ। गिलास, चार ठे, चार ठे गिलास। गिलास का होए? ओए, ओए, ऐसे पियत जा, इतना पैसा ना आए, गिलास 1 रुपये देब हम। ला, मारत जा, पार भूख नाम लेके। रुक जा, रुक जा, रुक जा। और कौन दिन मिला दिया? तूने खावा। ले रे, मार, मार। ए साले कलकत्ते वाली। क्यों रे? पैसा कम दिन बाटा, ज्यादा ना पिया। हट, हट। अब जब खावा जाए तब पिए जाए। अब बोला बच्चा, बोला। अब मुर्गवा के खाए जब अपने से कुल दरुइया पी ले अब तो। अब मुर्गा कोई नहीं खाएगा, मुर्गा कल खाया जाएगा। क्यों रे? आज केवल मजा लूटा जाएगा बस। नया साल आज आए, पार्टी आज होए, तो मुर्गा के बिहान खाबा? हम्मे कुछ ना पता है, हम पी के नसाए के बाटी, एकदम लुंड पुंड होए के बाटी। लेकिन मालिक, पार्टी के मजा आए, जानते हैं, पूरी व्यवस्था तू कर दिया, ऐसे हर साल किया। अरे तो पार्टी मालिक के है यहाँ, पूरी व्यवस्था हम करे है। अब पूछा कहाँ से करे है? चाहे जहाँ से के हो, लेकिन मजा आइगे। अपने मेहरारू के मंगलसूत्र साफ कइके अब पार्टी करे बाटी। अब मंगलसूत्र साफ के पैसा आ जात है? और का, पूरे पार 10,000 रुपये मिल रहा, 10,000, अब पूरा पैसा पार्टी में लुटाए दे, मजा लूटो। कितना साफ किया, बरसे से? बरसे से ना साफ करे। हाँ। मेहरारू वाला गहना चोराई के हम बेच ले हा। अच्छा, यस बोला ना, तू तो कहा था साफ कर दे गहना। तुम कुछ नहीं समझती हो। क्यों रे? जितना समझता मैं समझता हूँ। I love you रानी। नया साल में एंजॉय करेंगे। हाँ। अब फुल मस्ती होगी, कोई साला कुछ नहीं बोलेगा। क्यों रे? तुम समझ रही है ना? एक काम करा। ए! कौन लड़की कहाँ है ये? भगाओ लड़की पार्टी में से। ए, दहिजरू का नाती, दारू पी के जवन लुंड भवा बाटा, हैं? हम कौनी जून के हेरत हई, तू हियाँ चार जने के बटोर के पार्टी मनावत है। प्लान चेंज करिए का? लड़की नहीं बोलवाई रहना चाहिए वाली ने, कैसे बुलाई दी है? अरे लागत बाटे कौनो सरवा लड़की बुलाए दे। अरे, चाहिए वाली, चाहिए वाली, हम सबे तोहका से देखाता ही, हाँ? हमार तू मंगलसूत्र बेच डाया, बेच के इहाँ दारू पियत हा, और हम सुबेरे से परेशान ही। एक काम करा। मंगलसूत्र हेरत ही कि नया साल के दिन पहिरबाई। एक काम करा। हाँ। नाचे के लिए झगड़ा जिन कर, तोहर पैसा मिले, लास्ट में मिले, नाचा। लास्ट में मिले, लास्ट में। हाँ। अगर ना मिले ना, अपने मेहरारू के अंगूठी बेच देबै, हाँ। तब देब हम पैसा। जवन नशा में बाटा ना, मार देब ना, ये खिलवा लाए ना, धस जाए, मोहना में फाट जाए, लेकिन तू अबे मारब ना, कतौ मालिक। तोहरे लागे ना। तो का सारे हम कहत रहते हैं, अपने मम्मी के जिन लियाई के आए, मालिक। तू सारे अपने महतारी के लियाई के आई के, अब पूरा मूड खराब करता है। मालिक हो। हाँ। ई कवन नचनिया बोला है राजू, जौन झगड़ा करत बा? मैं कुछ नहीं जानता। क्यों रे? जवन तू बौरान है ना, होश में आवा तब हम तोहका बताई था। मालिक हो। हाँ। ए मालिक। बोल। कह दे राजू नाचे ही डेगप चढ़ के, जानते हैं। डेगप चढ़ के नाचत जा। हाँ? नाचो। उखा हमसे न लगाई पाऊ। क्यों रे? नदी के गाड़ू तोहका से हम का बताई? हे ई देखा भाटा भरे के बाटे, इहउ आई बाटे दारू पी के एकदम मस्त बाटे। तोरे से घरे वाले ना तोहका से एकदम छूट छोड़े हन। बुढ़ऊ नदी गाड़ू, तू होश में आवा, चला घरे, तब तोहका हम बताई। अरे पार्टी के मालिक है नहीं ना, हबई करेन है। हाँ, मालिक, ए मालिक, पार्टी मालिक, अब दूर नचनिया बुलाया है का के कई? हाँ, मालिक। गन्हात बाटे, दारू पियत है हियाँ। हे बिट्टी, हाँ। डेग उठाउ ले चलता। चल घरे ले चली अपन। का से हम पार्टी मनवाई देत ही, जौन कुल बनाए है ना, लग जाते कुकुरे खियावे की रहवा रे। जरत बाटे, जल्दी आवा। हाँ, मालिक। ए मालिक। बारी यहाँ दहिजरू के नाती बुढ़ऊ हमरे पगलाई गवा बाटेन। गहना गुरिया बेच के पार्टी मनावत हन नवा साल के। हम केतना सपना देखे रहे। ए बिट्टी, रख के रख रे, मार हाथ पिरात बा। अरे राम हो। दिनम सपना देखै लागो। अरे सोचे रहे कि नया साल के एकदम सजबै बढ़िया से, लेकिन हमार तो नया साल ही खराब कइ दिहस बुढ़वा दहिजरक नाती। ओ सोचे ने एका उनका हम खाई देब, खाए ना देब, लग जब कुकुरे के डाई देबै। अरे कुकुर ही कुल घूमत है, नहीं दे दे। एनहन के थोड़ी देबै, हमरे मंगलसूत्र से बना बाटे, एका लग जब अपने कुकुरी के देबै। काकी ए, हाँ? हमरे मनसेधू देखू। अबहीं के सुधि होत बा, अबहीं मनसेधू हेरत हुआ। बहिनी, अबहीं के ना सुध होत है। सबेरवा उनका देहे 500 रुपया, हम कहे आज नवा साल है, जा पनीर लेहे आवा और पनीर बनाई खावा जा दोनों जने। तब से बहिनी अब तक लौटबे ना किहन, बहुरबे ना किहन, का जनी कहाँ रह गया नदी ग्याड़ू। जना कहा तहार मनसेधू खाली 500 लइके गयन है। हमार जवन बुढ़वा बाटे दहिजरक नाती ना, हमार मंगलसूत्र बेच के देखत हूँ का कौन हन बनाए बनवत खात हन। का हुआ है? अरे बतावे ले आए ना आई बाटे बहिनी। ना सुना तबे ठीक बा, दारू गांजा पी के एकदम मस्त बा बाटेन, उही बा, उही पड़ा बाटे, लुंड भवा बा। हमार मनसेधू हुआँ लुंड है? हाँ। दारू गांजा पिए हैं? हाँ। इनका हैजा गाड़ू को आज अगर हम खन के गाड़ी न देहे ना, त हमरो नाम नहीं रहे। हे, हे, सुना, सुना, कहाँ दौड़ी जात बाटू? उहीं से आवत हो, तू ही जाबू? हम झूठ बोलत हई, हम एहर से आवत हई। वहाँ उहीं कोई बगिया के लगा बाटे। अच्छा। हाँ। उनका ना दिख गया, आज ना हम नंगा कइ के मरवाउब जान से, रह इतना मारू कह दू, हमरे बुढ़वा के संगत छोड़ देइहाँ। हाँ, तो चलबू लइके, हमार हाथ पिरात बाटे, जा अच्छा के ले। नाही बिट्टी, थोड़े दूरी और घर में पहुँचवा दे बिट्टी। हाँ, ठीक बाटे, जब काम रहे तब बिट्टी, नहीं तो पूछबो ना करबो मुँहे से। चला। अरे, ला बैग। अरे हैया गाड़ा, तोका 500 रुपया देहे रहे हम, कहे जा स्वामी बजारे से पनीर लइके आवा, पनीर लइके तू लौटा नाही, हियाँ ही बुढ़वा दहिजरा के साथे दारू पियत हा तू। का रे सारे, तई एक बात बताओ, हाँ। तई घरे 500 रुपये बारे, अब पार्टी में केस 10 रुपये देहे हैं? हम्मई देख, हम पार्टी भी तो अपने मेहरारू के गहना बेच दे। रानी जानता हूँ, हम दारू पिए ही भले, नशम बाटी भले, लेकिन अपने पूरे होशो हवास में हम पैसा खर्चा नाहीं करीत। जौन पैसा है ना, वही तोहरे मूड़े के तरे रखे ही। कब भर हम तू हमरे मूड़े के तरे पैसा रख दे, हाँ? हाँ, हम उहर रख के तब पार्टी में आए हैं। और हे दहिजरू नाती बुढ़ऊ, तू सुन ला कान खोल के, आ तू दारू बरे अपने मेहरारू के मंगलसूत्र बेच देहे हा, काल के दारू बरे तू अपन मेहरारू बेच देबा, परसों के अपन बिटिया बेटवा बेच देबा। तोरे जैसन बुढ़वा को अपना धिक्कार है, चूड़ी पहिन के बैठा। हम सबके बेच देबै। हाँ। बस हम्मै दारू चाही, बस दारू। नाती गाड़ू, तोहरे क्या शरम नाहीं लागत है? हाँ? एका दहिजरा के नाती के साथे तू दारू पियत हा, एका काऊ देखत हा? एकर तो दू दू ठी बेटवा है, लाइन पाइन से लग गा है। दू ठी जौन है कमरा बड़ा बड़ा बनवाइ लेहे बाटे। एकरे कौन चीज के कमी है? अभी मर जाए तबो एकरे मरे के अफसोस न करे। हमहू बनवाउब। अरे तू कब बनवाउबा? हो जब तब बनवाउबा? हाँ, कब बनवाउबा? दिन जौन है ना बाढ़त ना है ना, दिन छोट होता है दिनन के दिन, जाने? हम धीरे धीरे बनवाउब, हम इनसे डबल बनवाउब, चार तल्ला बनवाउब। हाँ, चार तल्ला बनवाउबा। हाँ। नाती गाड़ू, घरे चला ना, तब तोहका हम बताई थी कूची थी, समझे? हाँ। हियाँ जौन है रच के देखा, हियाँ मुर्गा दारू चलत है हो। दुनिया के मनई जौन है जीव जंत के बचावत हिन, लेकिन ये सब जीव जंत के हियाँ काट काट खात हाथ के, तोरे सबके जिंदगी थू आज धिक्कार है। एक सेकंड। हम से सरकार के अमीर बनवत बाटी। अब पूछा कैसे? कैसे? हम से ठेका पर से दारू खरीदित है, अब पैसे केकरे जेब में जात है? सरकार के। अरे दादा, तू जिन बोला ना तबई ठीक बाटे, जाने? हमरा मनसेधू बिगाड़ के रख देहे हा। नया साल आई, आज तो मनाए होबा, हमार मेहरारू खुशी रहा, हमार लड़किया खुशी रहा, भगवान हमरा जिंदगी में कुछ नया कइ दे। और जौन हियाँ जीव जंतु मार के खाई लेहे हा, उनका का? चला घरे तब तो बताई। ए, कोई कहीं नहीं जाएगा, अभी पूरी बोतल बाकी है। अरे जवन लात मार देब काका ना त्योहार के दिन, तो पूरी जिंदगी याद रखबा, पूरी जिंदगी हमरे लात तोहरे ऊपर पड़े जब तक जीबा। तू बैठे साथे, तू मार रानी, रानी हमका जिन मारन, नया साल के दिन हम पूरे साल मार खाब। हाँ, तू ही लाए हइये यहाँ, तोहर ऐसे चलिए यही पूरा जिंदगी लात खाबा। तू चल आप घरे चला, तार पूजा कर। ए, का के खाली करवाए रे? तो अपने माई पियाई दे जाने। चला ही जगाड़ू, चला तू घरे।